वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। खुश रहो, खुश रहो। अरे, तै कहाँ रे? हाँ, ये अपने मेहरारू विदाई कराओ, अगर विदाई करा, लिया गया अपने घरे। तुरंत हमरे दुआरे भाग जा, सारे मार के झापड़ झापड़ अब तोहार मुँह फुला देब। आज 10 साल से हमार बिटिया यहाँ बाय ना आया है, आज आया है विदाई करवावे। मरबे तोहार हाथ काँपी, हमार गोड़ धोए आज मारे आया। गोड़ धोए लायक चाल रहा है तोर सारे, गोड़ धोए त 10 साल से हमरे बिटिया के पूछत है। हम पैसा बहुत कमाइला, चार चक्का और चक्का खरीद ले, ओकर विदाई कर हम लिया गया। तै भिखारी सारे का पैसा कमावे, ओकर बियाह हम दूसरी जगह करब, तोरे साथे विदाई ना करब। हम लिया तबे जाब, ही बैठा त बिना लिया जाब रे हम। कहाँ बैठे थे? उठ। ना जाब हम। ना जाबे? नहीं, हम हिल्लब नहीं, बिना लिया जाए। रुक, हम पंचायत बटोर के लेके आवत है। लौटे का है पंचायत? ए भैया जुगनू। का बेलू भैया? तनी हिला के हमरे घरे चला। का का तोरे घरे चली? अरे मर्दवा, अपने बिटिया के बियाहवा जौन ना करे रहे, 10 साल से सारा पूछते ना रहा, आज आए हो, का तो विदाई करा, हम लिया जाब। चला देखी सरऊ कैसे विदाई करा के लिया देंगे। अब तक ना ख्याल रहा, मेहरारू का विदाई करावे आयल बाटे। आवा भैया। चला। जबरदस्ती ले जाएगा। देखा भैया, ये सोनियारे किना साला बैठा बा आए की। का हो? का हो? 10 साल से तोहरे ख्याल ना रहा, उ लड़की कैसे बा, कैसे ना बाटे, आज आए तू विदाई करावे। 10 साल पहले नहीं अपने घर से हमें गरियाए भगा दे रहे, कहन कमाते धमाते ना, तथारी भिखारी है, तोरे साथे हमार बिटिया ना रही। आज हम रुपया कमाइला, चार चक्का खरीदे, चार चक्का तोहन लोग के दुआरे पहुँचत ना, रास्ते में खड़ी के का आई हम। विदाई ना होई, चाहे तू चार चक्का से आवा, चाहे ट्रक से आवा। जब तक विदाई ना होई, हम खसकब ना। कैसे ना तू खसकबे? हम ना जाब ये सो। विदाई करा, हम लिया जाब अपन मेहरारू। बेलू भैया, जा तू अगुआ के बुला के लेके बताओ। अगुआ सारे के हम बुला के लेके आवत है। बुला लावा अगुआ के। ए अगुआ भाई। का मेलू भैया? कहाँ जात है यार? जात है, एक ठे लड़का के बियाह करावे के रहा। अरे भैया, जौन हमरे बिटिया के बियाहवा कराए रहा, कहे वही लागे छुट्टी छुट्टा कराए दे। उ सरवा फिर मड़बलिया आई बा, सारा हमरे दुआरे बैठा बा, कहत बा विदाई करावा, हम लइ जाब। विदाई करावा लइ जाब? अरे भैया, हटता है ना बा, हम पंचो बुलाए के लाए, लेकिन पंचो के बात ना मानत बा, हम कहे रुका अगुआ बुलाए के लेके आवत है। अबहिन तक सरवा का करता, 10 साल आज होई गया, आज आए हैं। चला उहे हमरे घरा, चला ओके सारे के समझावा। चला। देखा भैया, ये घूरे सार बैठल बा। चाचा गोड़ धरते। सरऊ गोड़ बाद में रखे, 10 साल तू कहाँ रहा? 10 साल नहीं, हमें भगाए रहन, कहत रहे भिखारी सारे, तोरे साथे हमार बिटिया ना रही, तोरे 1 रुपया हो ना, 10 साल हम चाम के कमाए हैं, चार चक्का खरीद के लेके आए, वही विदाई करा के लिया जाब। विदाई ना होई तो जो अपने घरे। जब तक विदाई ना होई चाचा, हम ये हिल्लब ना। हिलबे ना? नाही, फांसी लगा के मर जा, लेकिन जाब ना हम। मेलू भैया, हम तो कहती सरवा फफाए दे, बिटिया के विदैया कह दे, लिया जाए सारा। को अगुआ भाई, तोहें लिया का सारे समझाए के भगावा, तू कहत है विदैया कह दे। को मतलब, अब तो कमात धमात हो, चार चक्का लेके आवा, बिटिया के अपने विदाई कह दे, ढंग से देखी ताकि लिया जाए। ठीक हो, चल सारे, हम विदाई करत है, लेके जाओ तैं। ठीक हो, चला। ले बहनी झोला, को गवैया चार चक्कवा कहाँ बा? ई कान हमार चार चक्कवा खड़ी बा। अरे सारे, ई कौन चार चक्का हो रे? अरे, ऐसी चार चक्का। का हो? अगुआ फिर हमें फंसाया। अरे मेलू भैया, बिटिया के अंदर करा, मार के भगावा सारे के। बहनी ते घरे में जो, भाग सारे, अपन चार चक्का ले, भाग, भाग यहाँ से, भाग अपन चार चक्का ले, भाग। सारा ऊ चार चक्का लेके आए हैं, कुत्ता।